हाँ? हम तो सोचत रही रही हम स्कॉर्पियो से जाबे नइहरे। तो जाल तू काहे, बेटवा आवत हन, जवन गाड़ी मोटर करही चली जाओ। का रे बहिनी, हाँ, अम्मा। एक हम बात कही तो ओकर नेवर त ना लागे? ना, अरे अम्मा, तू गजब है हो। बहिनी, देखत ही दुनिया घरे रोज झगड़ा होत, सासू पतोह में कटा जुझ होत बाटे। लेकिन चाहे जेकर जैसन करतब होए, वैसन ओकर पतोहियो करही। जब वो अपने सासू के संगे केहे होइहीं, तो उनहू के संगे वैसे ही होए, उनकहू के पतोहिया वैसे ही करे। हम तो अपने पतोहू से बहुत ठीक से रहबई। हमार पतोहू तो बहुत ठीक से रहे। अगर हम ठीक से रहब ओसे, तो हमहू से ऊ ठीक से रहे। और बहुत जने कहें, बहुत जने जाए जाए झगड़ा लड़ाई देती हैं, मन को मन, तोहर पतोहिया ऐसे कहे, तोर ससुई वैसे कहे। लेकिन हम अपने सासू, अपने पतोहू के तो ऐसन न करे देबई। हम अपने पतोहू के खूबई न करके समझाउब। का जानी कहाँ चली गई पतोहिया। ए पतोहिया। हाँ अम्मा। आई हियाँ आओ। आवत है अम्मा। आओ बहिनी, कुछ बात करेगी तोसे। का जानी कहाँ गई? हाँ अम्मा, का कहत रहो? कहत रहे बहिनी, देखत हऊ आजकल का जुग जमाना जानते ही हऊ कि एमन को ओमन कुल लड़ावत ही, हर के बात करी, हर के बात ओहर करी, हर के बात ओहर करी। हाँ अम्मा, ये तो बाटे। बहिनी, केहू के बात सुनो जिन, केहू के बात सुनो जिन। और जनबई करत हऊ कि हाँ, ओकरे जोन आवत ही उनके घर के, बाढ़ू घर के। हाँ अम्मा। इतना हरामी उन्हन है, उन्हन के बात कभो लेके चलू जिन, हैं? अच्छा। तब, अरे जानथू, हाँ, उनके घरे आज तेजू घरे गई रही। तेजू घरे गई रही, उनके पतोहू से झगड़ा लगा दीन, सासू पतोहू में। अच्छा। तो मोरे बहिनी, कौनो बात तू आज कौनो सुनबे जिन को, कौनो आवे कैसो कहें, हैं? तो कौनो के बात सुनू जिन। हाँ अम्मा, एक दिन आए रहिन ना, हाँ। कहत रहिन कि कहो तहार बूढ़ा कहाँ गए? हम कहे कि हमार बूढ़ा गई है ना बाजारे सब्जी उब्जी लेवे। हाँ। तब अम्मा का बताई, कहत रहिन कि अरे तहार बुढ़िया जिंदगी भरे कैसे ही बाटे, जब अपने जवानी में इतना गुलछल्ला उड़ावत रही, और अबऊ बाटे दूसरे बाजारे का जाता, दूसरे दूसरे के लिए घूमत ही है। कदे तू हार हार लोगे, तू घूमे हऊ ना सबके लेके दूसरे दूसरे के, तो ऐसन जानबू कहे होते। लेकिन अम्मा हम जानी थे तू कैसन हऊ ना, हम लड़किया थोड़ू लाग है कि उनके कहे में आइब हम। हाँ बहिनी, तो तै जनता ही हऊ। हाँ। और का करत हऊ तब आज? उहे करत रहे अम्मा, फोन आइ रहा, तोरे बेटवा बतियात रहे। बतियाइल, अच्छा, का कहेन भैया, कैसे बाटेन? ठीक है न, उहे पूछत रहे बियाहवा पड़ा पसड़ हुए नहीं कहूबा। तब कहत रहन कि अब माई के लगे फोन करब, जैसन माई कहे वैसन करबै। हाँ, तो करे बहिनी, कहाँ पड़ा तोहरे बहिनी बियाहवा? अबे अम्मा, नेवतवा त आई नाई बाटे, हाँ। वहीं बदलापुर पड़ा बाटे। चला ठीक बाटे, हाँ। होइ जाए कैसो, ठीक है रहे आजकल। अरे जानथू अम्मा, हाँ। बियाहवा पड़ा बाटे, ओन्हन जब बियाह करे के रहा, हाँ, हाँ। अब बहिन हमार इतनी सुंदर के बटबै की ही, हाँ। तब ओन्हन कहे हम कुछ न दहेज लेब, कुछ न लेबै। हाँ, हाँ। अब 10 दिन शादी रह गया, फुका उन्हन कहत हन कि हमका 2 लाख कैश चाहे। चैन, घड़ी, अंगूठी और जौन सामान बा बटबै की है। चल बहिनी, उ तो कहीं न कहीं से बेचारे लोग कई के देबै करही, लेकिन उन्हन के ऐसा ना चाहत रहा। चला का करबू तब? अब तब गरीब है ना अम्मा, का करे अब बाबू, अब कहत रहे ना अम्मा उहे कि पापा हमार फोनवा करे रहे, हाँ। अपने अम्मा से कह दे तू 2-4 हजार, 10 हजार, जौन कुछ व्यवस्था हो सकत, थोड़ा सा पैसा दे देती। ए बहिनी, देखा तो हऊ, एहर का झूरा सूखा कुल का बताई। बेटवा के लगे फोन के रहो, कुछ कहे नाई? ए अम्मा, अबे हम उनसे नाई कहे, काहे नाई कहे, अब हम तोहसे ऊपर थोड़ू हई। अब हम तोहसे कहबै, तू कहा, एक पदेस कहा। अब अम्मा, जब तक माई बाबू जिंदा हैं, हम अपन हक उनके ऊपर थोड़ू चलाई सकी थे। चल बहिनी, कुछ सोचब, जवन हमरे होई सके, हम कुछ जरूर करब मदद। तब भैया यही बियाह में? अब अम्मा अभी कुछ बताए नाई हैं, अब जैसन तू कहबू वैसे ही वो करिहैं। अच्छा, फोन करा, कह दे कि अम्मा कहत ही कि भैया चला आवा, बियाह में जाए के बा। अच्छा। लगाओ बहिनी, अच्छा फोन तरह से बतलाई दे। हाँ, लगाओ। ठीक है। लगा, देखी अब ना हम केहू के संभारब त हमार के संभारे? घंटी जात अम्मा। हाँ, लगाओ। हेलो, हाँ, कहत ही हम अम्मा के लगा बैठी रहे। त अम्मा कहिन लगावा फोनवा में बतियाई ले। देखा का कहत ही, बतियाई ले। ठीक बा, ला, ला अम्मा बतियाई ले। हेलो, हाँ बेटवा, नीके रहा लाल, और बतावा? चला बेटवा, ठीके रहे के चाहे। भगवान करे और तबियत वबियत? सबके दें। चला बेटवा, बाइन दुलहिनियो ठीक है, हमहू ठीक है बेटवा, कुल ठीक है बा खेती बारी। हाँ, गोहूँ दवा आई गया कुल। हाँ, हाँ, कुल ठीक है बाटे, गाँव देश सब ठीक है बाटे। कहिया आवत है बेटवा तू? अरे दुलहिन के बहिनी के था शादी पड़ा बाटे है। हाँ, तब? अरे नाहीं बेटवा, नाहीं आउबा त नेवतवा के करे? कितनी नीक हमार अम्मा है। हाँ, नहीं तू आवा, जाना। आए बेटवा, भात नाई खाए हा, त एकर कवन बात बाटइ है? चला, जब भात खाए के त खाया, लेकिन तू आवा। हाँ, हाँ, आवा। उहइ उनकर माई कहत रहिन, का जरूरी तुमसे बताई? ये कहत रहिन कि माई कहत रहिन कि कुछ पैसा वैसा दे, मतलब चाहत रहा उन्हें, त जनतइ है उनकर गरीबी, उन्हन बड़ा डिमांड रखत हैं बेटवा। हाँ, त हम कहे तउ कि जवन अरे होइ सके तवन हम देब, त जवन कहा बेटवा तवन हम दइ देई। त आवा तू, तू आवा, जाना, तू आवा, दुलहिन के लियाइ के जाबो करबा, अउर जौन होइ सके अपन देवाओ लेवा जाए। तब चला ठीक, हला दुलहिन से बतलायल तब। हले बहिनी। हेलो। चला आई यहाँ पर तब। हाँ, जौन अम्मा कही, अब हम तोहसी काउ कही, हमके पहिले अम्मा से कही थी, तब तोहसी कही ना। हमार दुलहिन कितनी नगद है बेचारा। तोहार बात सुन ले हमारा। बतावल, बिना हमरे इजाजत के बहिनी कुछ करती ना है बेचारा। कहा दिया। का कर? अम्मा हमारे को बा, अरे ये हमार समझस पतोह नाई, माई बिटिया के प्यार यही बना रहे। अरे बहू है तेकर का मतलब, बिटिया तो बन के बाई। बहुत बोला तू। चला ठीक बा, आवा घरे। रखी? चले कुछ काम कैले। वैसे अम्मा एक बात बताई। हाँ। तू कितनी अच्छी हऊ ना। देखा अम्मा, एक माई बाप रहते हैं अपने बेटवा के ससुरारी जाए से रोकत हैं, कहीं अरे भात खाई बा, भात खाई बा, लेकिन अम्मा तू एकदम से अरे क्वालिटी के बाऊ। बिटिया, हम तोहे पतोह ना है, तोहे हम अपन बिटिया जानित जानू, तू घबरा जिन, हम तोहे पतोह ना जानित। हमहू तोहे अपन सास ना जानित अम्मा, तोहे अपन माई जैसे जानित है। हाँ, त ए अम्मा, जैसे हमार माई हमका प्यार करत रही ना, इतना दुलारत रही कि हाँ बिटिया खाऊ कि नाहीं खाऊ, वही चीज हम आप में देखत है अम्मा। हाँ त बहिनी, अगर सब सासु ऐसे ही अपने पतोह के बिटिया जाने, हाँ, त कितनी अच्छी बात है, कितनी लेकिन अच्छी बात रही। हाँ। का करे, दुनिया घरे झगड़ा होई। ए बहिनी, जाए दे, अगर हम तू सही रहब ना, त दुनिया ऐसे देख देख हमरे सभी के ना ऐसे सब करे, जानो? जानत ही अम्मा, हाँ। जब हमार सहेली फोन करत ही ना, आपके बारे में बताई थे ना कि हमार अम्मा हमका पूछत ही, खाऊ हो कि ना, हाँ, हाँ। तब कुल मिली कहत ही कि तोहार सास कितनी अच्छी है। अम्मा तोहार इतना उन्हें तारीफ करत ही ना, काव बताई। हाँ बहिनी, करत होइहीं, हम मानत हई। हमार अम्मियो कहत हिन कि चला बिटिया, तोहे सास नाई, तोहे देवी मिली है। हमें काहे नाई मानत हो, हम तोहे बिटिया के नाई ना मानब, काहे ना मानब? अम्मा, हम चाहित अपने घरे में कुछ होई ना, त अम्मा शादी बियाह के तैयारी करी, मम्मी के यहाँ जाई बिना ना। हाँ बहिनी, अब तू तैयार होवा अपन, और भैया आवत हन तब लियाइ के जइहीं तोहे। ठीक बा अम्मा। हाँ। हाँ, वो फोन मत करे ना, आवत है ना अब जल्दी है अब, लेकिन अइहीं कहिए तो नहीं पूछी। अइहीं, अब टिकट उकटो मिल जात, अइहीं। करे बहिनी, कपड़ा उपड़ा तोका बा तब? ए अम्मा, उहे दुइये साड़ी त बा हमरे। चला बहिनी, जौन तोहे साड़ी ओड़ी के जरूरत पड़े, त हमसे रुपया पैसा हम देत हई, तू एक दिन चली जा केहू के लियाई के। अच्छा। हाँ, केहू के लियाई चली बजरिए से, कतौ से मछली उछली शहर से, कतौ से खरीद ल खूब बढ़िया बढ़िया तीन चार ठे साड़ी। और करे बहिनी, अपने ओका बहिनी के कुछ देवहू बदे लेबी? ए अम्मा, अब काऊ बताई, सोचत रहे कि बहिन हमार इतनी गरीब बाटे, एका ओका लॉकेट ओकेट बनवाई देई। बहिनी, जवन तोरे मन होई बिटिया, तई बनवाई दे। तू हमका माई जाना करा, जवन तू करबू, हम कौनो चीज मना ना करब। ठीक बा अम्मा। हाँ। भगवान करे ई हमार सबके प्यार ऐसे बना रहे, हाँ। केहू के नजर न लग जाए हमरे सबके प्यार पे। आए, जाए केहू के नजर टोना, हाँ। जे नजर टोना लगा ओकर आँखिए फूट जाए, जानू? नहीं अम्मा, अँखिए जिन फोरई, गलत बात है। नहीं, हम जानत है ओकर आँख फूट जाए जेकर नजर टोना लागई। हाँ। हैं? सही कहते हो अम्मा। ए अम्मा, हाँ। चला अब होई गया, अब चली हम अपन, मतलब तैयारी करी, और फोन करी तब पूछ लेबे कहिया ही। हाँ, पूछ लो जल्दी आवा। हाँ। कै तारीख के हौ बियाह? बियाह त हवे यही 16 मई के। तब दो चार दिन आ गई तोका जाहू के चाहे। हाँ, अब बहिन है केतौ ना जाबे, हाँ, आजकल डीजे उजे बाजत है, थोड़ा नाचब उचब हाँ, ना। हाँ, अरे तब दो चार छह दिन आ गई, स्कूल हो जाए लागत है। हाँ, और अम्मा कहत रहे, वैसे साड़ी का करे खरीदी अम्मा? हाँ, हाँ। इतनी निक निक साड़ी तो खुदे धरे हो। त लाइ ले बहिनी, हम का तोका मना करत ही? ए अम्मा, लाइ ले बनारसिया बहुत निक लागत हमें। लाइ ले राम, जवन तोका मन कहे तई लाइ ले, पहिन ओढ़, तई पहिनत ही त हम पहिरत हई, हम पहिरत हई, तू पहिरत हऊ, मन ठीक बा अम्मा। चला ठीक बा अम्मा, तू चला आराम करा, हम पानी लेके आवत हई। हाँ, चला बहिनी। चला हम चलत हई आराम करे, तू जा रे पानी सानी लेके आज के पी ले। ठीक बा अम्मा। हाँ, और? और अब ठीक बा, अब वही तैयारी वैयारी करी कुल अब धीरे धीरे। हाँ, ठीक बाटे तब। हाँ, त चल अम्मा, और कुछ काम यहाँ रहे। का हो बहिनी, काहे डेरात है तनिया सा? हाँ, मतलब बहिनी बियाह में जौन पैसवा देबू त देबे करबू। हाँ, हाँ। ए अम्मा, 5000 हमें और चाहत रहा। अरे रानी, लाई लूहू तू, 5000, 10,000 कवन बात बाटे? पैसवा जिन दहू अम्मा हमका। तब का? वही हम मतलब है कनवा में जौन टूटा रहा, हाँ, हाँ। एक खेतनी से तीन तल्ला वाला बनवाई दे। चला ले लू, ले लूहू, बनवाई लू। कितने का आए? हाँ? कितने का आए? अम्मा, ये समझ 60 ओठ हजार का आ जाए। ले लूहू। जितने काहे लइ लूहू। कौन एमन बाटे? अरे, केहू के तो बिटिये हौ, तो हमार बिटिये नाई हौ, हम पतोह जान के तोहई नाई रखे। भगवान करे तोहरे जैसे सब सास रहे, का करे घरे में कौनो बिगाड़ का करे बिगाड़ होए, अगर हमार तोहार प्रेम बना रहे, सासू पतोह का, का करे बिगाड़ होए? अम्मा, हम स्कॉर्पियो से जाबे अपने नैहरे। हाँ बेटवा, आवत हैं, जवन गाड़ी करी, बात कही तोका नेवर त ना लागे? ना, अरे अम्मा, तू गजब है हो। अब महतारी क बात हमें कैसे नेवर लग सकत है? का रे बहिनी, तोर माई नाई कहिन कि अपने अम्मा के लियाए आओ? ए अम्मा, बताई, अम्मी तो कहे रहिन, आज मजे के दिन होइ गया। कल हमार पापा फोन करे रहन, तब कहे, "का रे बिट्टी, हमार समधिन कहाँ है?" तो हम कहे, "पापा छते पे हईन।" तो कहा, "अरे हमरे समधिन से कहि दू, हमें अलग से कहे के पड़े का कि कार्ड भेजे के पड़े, बियाह हमरे चली आई हैं।" चला बहिनी, अगर जब इतना उनकर इंतजार बा हमें बदे, तो हम चलब। हाँ अम्मा, ऐसे अम्मा तू इतनी अच्छी हो, हमार पापा तोहें देखत हैं त। हाँ, ई बात तो बा, बहुत ठीक मनई हैं बहिनी हो, हम चलब जानू। ए अम्मा, कहा था हमरे पापा से वीडियो कॉलिंग बतियाई लेवा कर, हाँ? ए, तहूँ बाटे उ है, अच्छा नाई लागत। अब का हम उनसे समधी हैं, तो का उनसे हम वीडियो कॉलिंग बतलाई रे? बतिया, रच के लगाई दे अम्मा। पापा हमारे बहुत कहते हैं, मम्मी जब कहते नाई बतियाते। लगा, वही तो बिगड़बो करे ही। नहीं, पापा ये समझ दुकानी पर अकेले। अच्छा, लगा। लगा, बतियाई ले, समधी हैं तो दुई आखर का कहिए। वो बेचारे बड़ा ठीक है। हेलो, हाँ पापा, पालागी। कहाँ आया पापा? अच्छा, दुकानी पे। ए पापा, ई कहत रहे ना, हमार बूढ़ा जवन है, हमार सास, इही हैं, तोसे बतियाए चाहत हैं, कहत रहे वीडियो कॉलिंग करा, बतियावे। हाँ, तो ला बतिया ले पापा। अम्मा, तू बतिया ले, हम जाई घरे में। जा। हाँ, जाती हूँ। हेलो, हाँ समधी साहब, और समधी, समधी बतियाए, हम का रही हैं। हाँ, ठीक है भाई, हम आपन बतावा हाल चाल। हाँ, हाँ, तो इहे हम दुलहिन से कहत रहे कि तोहार मम्मी पापा नाय कहेन कि सदिया में आउबू कि नाय आउबू। हाँ, बतावत रहिन बहिनी, कहे कि अरे कहे हैं कि अम्मा तुहूँ चला। आउब। और बतावा का हाल चाल बा? हमारा सब ठीक है बेटा, यहरौ। हाँ, हाँ। हमहू कहिए सोचत रहे कि अगर भाई साहब वीडियो कॉल करते तो हम बतलाइत रच के। हे देखा, हमार पतोहिया रहत ना तो हम बहुत लजाइत है जाना। हाँ, बहुत शर्म लागत है। तो ई तो जना वीडियो कॉल दुलहिन लगाई के दई दीन है, तो वो चली गई, वो चली गई तो हमके रच के हम बतलाई ले तन के। हाँ, हाँ। कहाँ दुबरानी है, देखत नाई हम मोटानी है। नाही मानत हिन, खाना पानी खूब बढ़िया देत हिन, बड़े इज्जत व्यवहार करत हिन। हाँ, चला ठीक बाटे है। आउब, आउब, त मुलाकात हमार तोहार होए। कथा चलता हमें वैसे ही आए जब सदिया में ना, 2-4 दिन रहबई। चलता कथा हमें घुमाए लिया रच के। हाँ, अपने मलकिनी के ले आए चला। का भा, दुनो जनी दुनो समधिन चलबई, आपन घूम टहरी आउब, रच के बढ़िया लागी। हाँ, चला ठीक बाटे। चला अच्छा रखी तब। चला ठीक बा, रखा, आउब हम शादी में। ठीक बा, रखा, अच्छा प्रणाम। चली बहिनी, कुछ काम कइ लेई। मार कुल रे हो, जे बेभा बाटे हर कोहर।